बहिनी लिखी बिरन का पतिया, भारी परी विपतिया ना। बहिनी लिखी बिरन का पतिया, भारी परी विपतिया ना। सास ससुर मिलि रोजे तनवा मारे, जियई नाही जेवनवा ना। सैया रोजे घर से निकारे, भारी परी विपतिया ना। सैया रोजे घर से निकारे, भारी परी विपतिया ना। यही देशवा के अलग रीतिया, टोला परोसी दियत हैं गरिया, ननदी के सहै नाही बोलिया, भारी परी विपतिया ना। ननदी के नाही सहाई बोलिया, भारी परी विपतिया ना। बस बड़की अम्मा बस, एकरे आगे अब और कुछ ना कहा। तहार दुख तकलीफ हमें देख नाई जात बा। हाँ भौजी, हाँ, हम बहुत शर्मिंदा हन। तोरे ये हालत के जिम्मेदार हमरे खुद घर वाले हैं, हमार महतारी, बहिन, भाई, दीदी हमरे हैं। बहुत शर्मिंदा हन हम भौजी। अरे बहिनी फुलगेना, तू ऐसे बोली के हमें बहुत शर्मिंदा करत हू। हमरे ये हालत के जिम्मेदार तू नाई है, तहार महतारी भाई जिम्मेदार है। जा बड़की अम्मा, हम्मे तो तुमसे ई उम्मीद नाई रहा कि तू आपन घर नाई बसाए पैबू। केतना जने का सिखाए समझाए के तू सबका घर बसाए दिहू। तू अपने सास ननदी कहिया, बड़े पापा कहिया नाई सिखाए समझाए के आपन घर नाई बसाए पायू। ई उम्मीद तो नाई रहा बड़की अम्मा। अरे हमार कल्लू, कहा नाई है, सब बहरवा लड़ी लियत है, लेकिन अपने से हारी जात है। अपने से हम हार गए न हमार बच्चा। अरे हमार बड़की अम्मा, इतना जल्दी तू हार न मानो। तू शेरनी है, शेरनी, अपने हक का लड़ाई लड़ो तू, हार न मानो। हम तोहरे साथे हन बड़की अम्मा। हाँ बड़की भौजी, ई कलुआ सही कहत बा। ई रोज रोज के मार गारी तहार हमें नीक नाई लागत, त तू अपने हक के लड़ाई लड़ो, कुछ करो बड़की भौजी। हाँ हाँ बड़की जिज्जी, अपने आप का तू अकेले ना समझो, हमहू तोहरे साथे हई। रोज रोज के मार गारी अच्छा नाई है, बड़े जने का कुछ सबक तो सिखोहू के परे। हम हन तोहरे साथे बड़की जिज्जी। हाँ हाँ बड़की जिज्जी, तीनों जनी खुश होई गए होइहैं कि भल मटकी रोज रोज मारी जात है, गरियाई जात है। अरे तीनों मिली खुश होई के लड्डू बांटत होइहैं लड्डू। तो बड़की जिज्जी इतना जल्दी हार ना मानो, तीनों जनी का सबक तो सिखोही के परे। हाँ शेरनी बड़की अम्मा हमार, अपने अंदर के शेरनी जगाओ, जगाओ। हाँ कल्लू बेटवा, तू सही कहो। अबही तक तो हम चुप रहन, लेकिन अब हम चुप नाई रहब। अब हमरे अंदर के शेरनी जागी गए, जागी गए। अबही तक सोवा रहा, सब हमें मारिस गरियाइस, जौन जौन जेकर मन कहिस तौन तौन ते सब दुख तकलीफ दिहिस। लेकिन अब नाई कल्लू बेटवा, जागी गए, जागी गए हमरे अंदर के शेरनी। एक एक आदमी से चुन चुन के बदला लेब। देखे, एक एक जने का बिना लंबा केहे हम छोड़ नहीं सके। चलो बड़की अम्मा चलो, हम तोहरे साथ में हन। अब देर ना करो, एक एक जने का मारी मारी के अब लंबा कई के तब्बे छोड़े। बहुत होई गया भैया बाबू, लेकिन अब नाही। हर दूसरिया दहिजरा पूत नास काटा का चटकवा माई लई जाए, उछिंद होई जाई ना। लतनो मुकनो झोटवा उखाड़ के अच्छा खूब हम्मे काढ़त रहा, जौन कड़ाई काढ़त रहा भैया बाबू लोग कि काव बताई तोहरे सबका। लेकिन अब नाही, अब उनके हिम्मत नाई है दहिजरक पूत का कि हम्मे छुई दिए। जाइत है हम, अब यस कुछ हम ओकरे दहिजरक पूत के साथे करबी कि खुद वो हमें बाजार लेके जाए और खूब बढ़िया बढ़िया हमें धोती लहंगा देवाई के तब्बे लेके आए और ऊपर से हाथों गोड़ जोड़े, नाही मटका नाही। जय बजरंग बली। आइत है भतार काटा लोग, बची रहू, एक एक जनी का चुन चुन के हड्डी पसली तूर। आज तो मजा आई गए अम्मा, मजा। भैया खाली मटकिन का मारिन, वहू दोनों भतार काटिन का मारे होते तो और मजा आई जात। आज तो हमारे जीव जुड़ाई गए जीव। मटका भैंसियो, 5000 के लहंगा पहिरी है लहंगा। का करे हमरे अंगनवे परी गए जेठ, नहीं ललकी दखिनाही कच्छा खुल्ला तनो मुकनो काढ़े होते तो और हमारे जीव जुड़ात। चलो कौनो बात ही नहीं है अम्मा, आज जैसे बड़के भैया का चढ़ाए बजाए के मटकी भतार काटी का रोज लतनो मुकनो कड़ुआवा जात है, ऐसा काल का छोटकिया भैया आई हैं तो नहु ललकी दखिनाही का अच्छा खूब कड़ुआवा जाए सिखाए समझाई के, तो जौन कन कसरी बाय ना वह जीव जुड़ाई जाए। अरे छछुनरो, कम जुड़ानी है उ, त अपने छटके भैया, मझिलके भैया कहिया बलुआई लियो, बलुआई के अच्छे खूब मरुआई कुचुआई दियो, हमें मरुआई के माई दियो, कम जुड़ानी हूँ। बड़े जने की निहायत नहीं है हमरे कलुआ के पापा कि तोहरे सबके चढ़ावे में आई जइहें, हमें मारे लगिहें। अपने अम्मा के नस नस से वाकिफ है कि हमरे अम्मा कौने घाट घाट का पानी पिए हैं। जानियो, तोहरे सबके चढ़ाए बजाए नहीं मारे लगिहें। बड़े जने की निहायत नहीं है हमरे पिंकी के पापा कि तोहरे महतारी धिया के चढ़ाए अइहें, अपने मेहरारू के मारे गरियावे लगिहें। जानत है कि हमार महतारी बहिन कैसे बाय, जानियो? तोहरे सबके कहे का का मतलब है, मेहमनवन के बिटिया, कि हम अंगनू से कही के अन्य भतार काटो का मार खवायन है? बूढ़ा, अब ज्यादा लीपा पोती ना करो, कुली हम जानित है। जतने तोहरे माई धियो मिलके हमें लतनो मुकनो कड़ुआए हउ, रकत कांस रवाए हउ ना, वतने ना हम तोहरे माई धियो कहिया रकत कांस रवाए दिहन, तो हमरो नाम मोटका नहीं। बड़की अम्मा, नेक काम मा देरी काहे? शुरू करो अब। हाँ कल्लू बेटवा, शुरू करित है अब। का शुरू करबू मोटका, का? जय जय हो बजरंग बली, तोड़ दो हमरे दुश्मन की नली। जय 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 बजरंग बली, तोड़ दो हमरे बुढ़िया दोनों नंदियन की नली। अरे अम्मा, अरे ददई, ई भतार काटी कहाँ उठा के ले जाती बा अम्मा? अरे मोटकी भतार काटी, कहाँ उठा के ले जात है इसरे हम्मे? छोड़ दे, हम्मे छोड़ दे, नाहीं टूट जाए हमार हड्डिया। उखरि परो बूढ़ा, तू उखरि परो, उखरि परो, चाहे मरि जाओ, चाहे उछिंद होइ जाओ अब तू, तूसे हमसे कौनो मतलब नाई बा। कहे रहन बूढ़ा अब ना मरुआओ, ना मरुआओ, लेकिन नाई माने रहू। बेटउआ पाए रहू, तोहरे बड़ा जांगर भय रहा, अच्छे खूब लतना मुकना हम्मे कड़ुआयू। आज यह तोहरे ऊपर परत बाय, तो कैसे लागत बाय बूढ़ा? आज तो तोहरे माई धियो कहिया सबका काड़ी के तब्बे अच्छे खूब हम छोड़ब, चाहे मरो चाहे उछिंद हुओ, हमसे कौनो मतलब नाई बा बूढ़ा। हड्डिये नाई, तहार बतिसियो तूर के आज झारी के तब्बे हम छोड़ब। बड़की जीजी, यनहन भतार काटी के बोली पर तनिको दया आवे ना तोहरे, नहीं मयाई जाओ तू, बहुत जल्दी तू मयाई जात हू। बहुत मरुआए ही, मानू ना इनके सबके बात। अच्छा खूब यनहन तीनों जनी कहिया काड़ो और काड़ी के ले चल के उन्हीं भुलावन बाबा के कुआं महिया डार दियो। जब बड़े जने आवे पूछे, "हमार माई कहाँ गई, हमार बहिनी कहाँ गई?" तो कह दियो, "तहर माई बहिन तीरथ करे गई।" इन्हें सबका छोड़ियो ना। देखो भैया बहिनी लोग, आज हम अपने बड़की अम्मा के अंदर के शेरनी जगाई के छोड़न। रोज हमार